ज्यादा बाटे। ए दुलहिन, अगर फालतू घूमत देखब, खेलत देखब, त मारब जरूर, एका जान लिहू। ए बूढ़ा राड़ो, जब देखा तब हमरे बिटिया के देख के जरती रहत ही। हेलो, हाँ माई, का ते माई, जौन बूढ़ा है राड़ो, जब देखा तब हमरे बिटिया के पीछे पड़ी रहत ही। अरे बिटिया, देख के जरत ही बूढ़ा तोरे बिटिया का, यही खातिर तो पीछे पड़ी रहत ही वही। जानी माई, सारा दिन काम करत करत छुट्टी पाई त नाई, 1 मिनट के, 1 मिनट बैठे के छुट्टी मिलत होए। अरे बिटिया, तोहर बूढ़ा नंदिया तोहरे का करत रहत ही, साथे साथे कराए ना सकती है सगरी टहल वहल। जानी माई, और जो है बूढ़ा राड़ाऊ बाटी, हमेशा उनका कहिए कापी किताब ले बैठी रहा, ना एक टहल अपना करिए, ना उनका राड़ाऊ का कराई देइहैं। ए बिटिया, बूढ़ा से डरावा जिन करा करा, अगर तोहरे बिटिया के मारे, तुरंत ही हाथ पकड़ी लेवा करा। अच्छा, तो इहे तहार माई तोका पढ़ावत बाटी? ए माई, लागत है बूढ़ा आई गई, रखत है फोन, बाद में करबै। ठीक है बिटिया। मोटकऊ, तू ऑनलाइन लिया, हमरे मुँह पे तू हमका राड़ाऊ बनावत बाटू। हे बूढ़ा, कैसे तोहार हिम्मत पड़ी ही हमरे ऊपर हाथ उठावे का? आज तोहार हम हथाई के हथवई तोड़ देबे का जान ले। अरे मोरी माई रे, अरे हमार हथवा टूट गया दुलहिन, छोड़ दिया हमार हथवा, हमार हथवा काम नहीं करत बाटे, छोड़ दिया। तू बूढ़ा राड़ाऊ, मरबू अबे हमका? आवा तोका मराई अबे, तोहार हम धई के हथवा ऐसे बाटे, अब की तोहार हम गटइया धई के दबाई देबै। हाय, हथवा हमार नाई सोझत बाटे, अड़ होइया बाटे, छोड़ दिया दुलहिन। हरे राम हो, इतना जोर पिरात बाटे, हथवा हमार सोझ नाई होत बाटे, का करी हम? का भा माई, हियाँ काहे अकेले बैठ के रोवत बाटू? का बताई बेटवा, जो दुलहिन बाटी, हमार भाई के दोनों हाथ ऐंठ देहे बाटी, हाथ हमार सोझे नाई होत बा, बहुत पिरात बा बेटवा, कुछ कहीं नाई पावत बाटे हम। हे माई, कहाँ बाटी भौजी? उनके इतना मजाल कि हमारे महतारी के हाथ धइ के ऐंठ दिही। अरे बेटवा, वही घर में होइहैं, और कहाँ जइहैं? अगली साल हम इतना उपरी पाथे रहे हैं, अब की हमरे उपरी पाथ नाई गए पाथे नाही तब। जो थोड़ा बहुत पाथे यही ले जाए के धई ले आई, नहीं पानी बूनी बरसे तो सब भीज जाए। नंदियो जो हमरे बाटी, मजाल नाई लग लवे एको काम कराए ले, हमेशा उहे कापी किताब लेहे बैठी रही है कि कुछ करे का ना पारे। हे भौजी, तोहार कैसे हिम्मत परी हमरे महतारी के हाथ ऐंठे का? अच्छा, तो औते मार, बेटवा के आग लगाई दी बूढ़ा। माई के कहे तू हैजा काटू हमसे लड़ाई आए बाटे। जब तोहार माई हमरे बिटिया का हमका मारत रही, तो हम ना मारत तोहरे माई का। हे भौजी, तू हमरे मुँह पर हमहिन का हैजा काटू करत बाटू, अब तू हमरे हाथे लाइन ले लिया। अरे मोरी माई हो, हम कहत हई देवर जी, हट जा हमरे ऊपर से, ना तो ठीक ना होए का जान लिहा। हे बेटवा, मारे का भतार काटी का और मार। हट जा देवर जी, कहत हई हमरे ऊपर से, ना तो बहुत अनर्थ हो जाए का जान लिहा। हम बताई दिया था बाटे भौजी, अगर जब हमरे महतारी का अबकी हाथ लगाई ना, तो फिर ठीक ना होए का जान लिहो। हे माई, जब देखा तब बूढ़ा हमरे बिटिया के देख के जरते रहत है। हमार बहुत जीव आई गया है माई, हम का करी? ओए राड़ाऊ, बहुत रात कई दिहे बाटी। अरे माई, अबे तक तो हमरे बिटिया के देख के जरत रही, अब हमहू के देख के जरत ही। देवर जी से हमका मरवाई ही। अरे बिटिया, ओए राड़ाऊ इतना बउराई गए बाटी, ना नोहरे लड़की के जब देखा तब हाथ उठावत बाटी। परेशान जिन हुआ बिटिया, हम तोरे भैया का ई लगते भेजत बाटे, रखत आई फोन हम। हे सासू अम्मा, तू रह दिया जाए का, अबे काम पे बाटे, काम से आई है तो हम दू जने चला जाबे। ठीक है दुलहिन, तू इन दोनों जने चला जा, इनका राड़ाऊ को समझाई के आवत जाया, नहीं अगर अब की हमरे बिटिया का कुछ कही, तो अब की इनका कुल घर को जेल कराए के छोड़ब हम। ठीक है सासू अम्मा, बस काम पर से आ जा तो हम सब जात बाटे। नमस्ते अम्मा। नमस्ते भैया। के आ माई? नमस्ते छोटका जीजा। नमस्ते साले साहब। ऊ का है ना साले साहब, माई हमार बहुत गुस्सा में बाटी, बहिनी फोन कइके बताए देहे रही ही, यही खातिर हम दोनों परानी आए बाटे। हम कहे जाई बहिनी के समझाए देई। तनी तनी बात हमेशा फोन कइके बतावत ही अपने महतारी से, हम जाने तही। हे साले साहब, अब आया है, भौजी के अच्छे से समझाई दिहा। तोहरे नदी परानी के वजह से अबे तक हम चुप रही, नहीं अबे तक इनका हम घरे से अपने निकाल के बहियाई दे होइत। हे सासू अम्मा, गुस्सा जिन, अब हम सबे आए बाटे, अब समझाई देबे, ई खातिर हम सबे आए हैं, सासू अम्मा का ना आवे दीन ही। हे बहिनी, झगड़ा लड़ाई जिन करा करा, लड़के का बोलत ही अच्छे के लिए बोलत हिन, बेकारे के लिए केहू नाई बोलतै, तो बोला जिन करा करा। का करी भैया, जब देखा तब नान भरे बिटिया के देख के हमरे बूढ़ा जरती रहत ही। आ एक जने बाटन, वो कुछ बोलते नाही कि कुछ बोले अपने महतारी का। हे बहिनी, अब जनती नहीं यहाँ कि आपन घर अपना ही होत है, चाहे भाई रहे, चाहे भौजाई रहे, चाहे महतारी रहे, केहू के घर बिगड़े पर केहू होत होत नाही। यही खातिर समझावत ही बहिनी, चाहे जौन होए, अपने घरे पड़ी रहा। जानू बहिनी, चार दिन सब पूछिहैं, ओकरे बाद केहू पूछे उछे ना, पूछिहैं अपने घरे वाले। तो बहिनी, झगड़ा लड़ाई जिन कर, अपने घरे बाटू, एक रोटी बनवा, खवावा और खा। हाँ दीदी, तोहार भैया सही कहत बाटेन। यही खातिर सासू अम्मा के हंसवे ना आवे देनी। हंसवे आए रहे, हम कहे, "जा तई हंसवे दीदी के समझाई देवे कि अपन घर अपना ही होत है, दूसर के नाहीं होते न। कई दिन भाई भौजाई तोहका होइहैं, अपने घरे वाले तोहका होइहैं।" ठीक है भैया। हमरे गोली ना बाटे, चलते आलू से गोली खेलाई हम। इनका राणा का देखा, गोली नहीं पाए बाटी, तब आलू लाके गोली खेलत बाटी। रुका तो इनका हम गोली खवाई देई थी। तू लड़ाऊ, इतना महंगा आलू बाटे, आलू लेके आई बाटू गोली खेले, गोली नहीं पाए बाटू तो। इतनी बड़ी के बाटी, आलू लाके गोली खेलत बाटी, ई नाही कापी वापी लगे बैठ के पढ़ी लिखी, ये इनका सहूर सिखावत बाटी। ए बूढ़ा, जब देखा तब तू हमरे बिटिया का देख के जरती रहत हो। काहे बरे देख के जरती रहत हो? रह दिया तू हमरे बिटिया का सहूर और सिखावे का। हमार बिटिया बे नान के बाटे, खेले दिया, खेले दिया, समझू कि नहीं? तू अपने बिटिया का कलेक्टराइन बनवा, हमरे बिटिया का रह दिया कलेक्टराइन बनावे का तू। जब देखा तब अपने दुआरे मुहारे ना खेले, तब कहाँ जाए खेले? बाहरे जाए खेले तब देख के जरती रहत हो, घर में खेले तब देख के जरती रहत हो। हे जी, तू ये सोवत बाटे, हुआ तोहर माई, हमरे बिटिया का हमका जियब मुश्किल कई देहे बाटे। हे जी, अब हम बताई देत बाटे, अब हमसे बर्दाश्त नहीं बाटे, अब हम जात बाटे अपने घरे, अब हियाँ हम एको मिनट न रहबै। तनिक सोचे आराम कइली, ते तहार सब कइ सुनी अब। अब महतारी यही तनिक लड़के का मार दी, बोल दी, तो का करी? जाई झगड़ा करी माई से? तोहका बोली तो तू गुस्साई जा, माई का बोली तो माई गुस्साई जाए। केकरे कहती बोली हम, केकरे कहती ना बोली, जौन मन कहे करत जाए अपन। जब देखा तब इनका माई हमरे बिटिया के देख के जरती रहत ही, अब कुछ बोलिहैं ना अपने महतारी का, अब कहत ही तब चला जाता बाटे, कहत है का बोली हम। अरे समधी, हमका समधी जिन कहियो, बताई देत बाटे। हे मलकिन, कहत है जिन जा घर छोड़ के, नहीं अगर जाबो तो दोबारा लौट के जिन आऊ हमरे घरे। हे जी, हम ये घरे कभो नहीं आउब। हम जात ही अपने घरे। हमरे बिटिया के देख के हमेशा सासू अम्मा जरती रहत ही। आ तोसे कुछ कहा तो कुछ बोलते नहीं अपने महतारी का। तो हम जात ही अपने बिटिया लेके। हे मलकिन, जात यहाँ तो जा, लेकिन हमारे बिटिया छोड़ दिया। जा अपन नैहरे में जा, चाहे जहाँ जा। मम्मी, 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 जा दे मम्मी। हे जी, छोड़ दिया हमरे बिटिया का। हम अपने बिटिया के बगैर ना रह पाउब। छोड़ दिया जी हमरे बिटिया का। हे बिटिया, अगर वो अपन बिटिया ले चाहत बाटन, तो रहे दिया, ले रहे अपन बिटिया। चलो तू हियाँ से। नहीं माई, हम अपन बिटिया छोड़ के न जाब माई। हम अपने बिटिया के बगैर न जी पाउब माई, हम अपन बिटिया न छोड़बै। मम्मी, मम्मी। हे बिटिया, कहा गई तो कहिया में चला तू। मम्मी, मम्मी। हे बिटिया, रोवा जिन। हे बिटिया, ले खाई लिया दे कवर। हे माई, हमारे खाए के मन नाई कहत बाटे। पता नहीं हमारे बिटिया खाना वाना खाए बा कि नाई खाए बाटे। हमारे भूख नाई बा माई, हम ना खाबे। हे माई, गुठला बहिनी भाग गई घर छोड़ के। अरे बेटा, ई का कहत बाटा तू? ऐसा नहीं हो सकता, हमारे बिटिया कबो घर छोड़ के न जाए भाग के। ई देखा कतौ होई। हाँ रे सासू अम्मा, हम दुन्नो जने कुल हेर के बहा दिन गुठला बहिनी का। नाई बाटी, कतौ नाई बाटी सासू अम्मा, गुठला बहिनी भागी गई। हम जानत ही, ओनही हैजा काटू हमरे बिटिया के फुसलाई के लइ गया भगाई के। हे माई, एहमा उनके सबके गलती नाई बाटे। अब गुठला बहिनी बड़की दीदी के देवरे से प्यार करत रही ही, यही खातिर माई तोका कहत रहे कि दीदी के रहे दिया, ले आवे का, जिन घर बर्बाद कर दीदी के, चार जिंदगी बर्बाद भय इस तरह। अब बतावा, कतौ हमसे मुँह देखावे लायक नाई रहि गा बाटे। हाँ सासू अम्मा, अब तो बड़की दीदी कुछ कइ सकत ही मदद हमार सबके, नहीं हमार सबके तो पूरे गांव देश में नाक निकल जाए, कतौ मुँह देखावे लायक हम सबे ना रह जावे। हे भैया, हम कौन तार मदद कर सकी थे? हे दीदी, हाँ, हम तो कहत बाटे, आपन गलती माने लिया, जा अपने सासू अम्मा हरे से माफी मांग लिया जीजा हरे से, तोहका जरूर रह दइहें जीजा हरे। आ गुठला बहिनी, तोहरेन घरे में बाटिन, आ उनके हम धूमधाम से बियाह करबै, उनका अपने घरे लिया लाउ दीदी, तोहरेन हाथे बा हमारे इज्जत, नहीं हमारे इज्जत डूब जाए दीदी। ठीक है कहत बाटा भैया, हम अपने घरे वाले का कबो नहीं समझे कि हमारे आई, हम तो तुम्हें सबका समझे कि हमारे आई। ठीक है भैया, हम जाते ही अपने गलती मान लेबे भैया, माफी मांग लेबे हम। हे सासू अम्मा, माफ कइ दिया हमका, हम नाहीं जानत रहे, तू हमरे बिटिया का नीके खातिर बोलत हो। हाँ सासू अम्मा, हमका माफ कइ दिया सासू अम्मा। और सासू अम्मा, तोहका सबका हम कबो ना जाने कि हमारे हैं, हम तो अपने घर वाले के जाने कि वो हमारे हैं। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई सासू अम्मा, माफ कइ दिया सासू अम्मा हमका। हे मम्मी, तू बहुत गंदी है, बहुत गंदी है, तू हमका मयातू नहीं। जब तू चली गऊ, बुआ और दादी हमका खूब मयात रही हैं। हाँ, हमारे बिटिया, हम बहुत गंदी है, बहुत गंदी है। हे सासू अम्मा, हमारे गुठला बहिनी देवर बाबू के साथे भाग के आई बाटी। हे दुलहिन, हाँ, तहार गुठला बहिनी आई बाटिन, लेकिन वही घर में बाटिन दुनो जने, उन दुनो जने भाग के बियाह करे जात रहने, लेकिन हम जानत है दुलहिन, केहू के इज्जत ओकरे हाथे बाटे, हम केहू के इज्जत न बिगाड़ब, वही घर में दुनो जने बाटेन, बलवावत बाटे। छोटके भैया, माई बलावत है। आवत ही बहिनी। हे दीदी, हाँ, हम घर न जाबे। हाँ, हम रमेश से बहुत प्यार करी थे। हम उन्हीं के साथे रह चाहिए थे दीदी। हाँ, हम घर न जाबे दीदी। हे, ए गुठला बहिनी, भैया तारे बियाह बहुत धूमधाम से करिहे देवर बाबू के साथे। तू जा घरे बहिनी। हाँ गुठला बहिनी, दीदी सही कहत बाटिन, हम रमेश के जीजा के साथे तहार बियाह करबै, बहुत धूमधाम से करबै बहिनी, चला घरे। हे छोटका दुलहिन, जा अपने घरे, आ हम धूमधाम से तोरे दुआरे बारात लइके आउब, दुलहिन बनाइ के तोका अपने घरे लइ आउब। इस तरह बियाह हुआ करे के रहै दिया। ठीक है दीदी, जब तू कहत हया तो जाता ही हम घरे। हे सासू अम्मा, हमका माफ कइ दिया। हे दुलहिन, हाँ, हम तो तोरे बिटिया का नीके खातिर बोलत रहे हैं कि अबहिन से सहूर सीखे रही है, तो बाद में काम दे।